की इतनी हिम्मत, हैं? इंस्पेक्टर टकलू के एरिया में दिन दिहाड़े दारू बनाओगे? अरे नाही हो दरोगा साहब, हमरे सब उ दारू नाय बनावत रहन। साले बुढ़ऊ, दारू नहीं तो का चना मिर्च बनावत रहे हो? मेरे को साले बेवकूफ समझे हो का, हैं? ये काला चश्मा लगाए है तो का सारे समझत ह मोतियाबिंद होइगा बा हमरे अखिया मा? अरे बुढ़ऊ कैसी तैसी। सारे रंगे हाथ पकड़े है दारू बनात, ऊपर से सारे चौबला बाँचत है कि दारू नहीं बनावत रहे। अरे ऐसी तैसी। चला सारे बस सब उगलवाब तोरे सब कहे। चलो पहले साले तोहका जेहल मा लाई चली तो बताई। अरे साहब, हमें जेहल मा ना लाई जा साहब, माफ कइ दिया। हमार मेहरारू अकेला बा घरे, बहुत डेराए राती मा। अरे दरोगा साहब, माफ कइ दिया जाए, गरीब मनई होई, हमरे सब गलती होइ गई। उ तो मजबूरी में दारू बनावे के परा हमरे सबका। नया साल आवत बा, वही के व्यवस्था करा जात रहा गा। अच्छा बुढ़ऊ, तो साले नया साल मनाने के लिए तुम दारू बनाओगे, गांव देश को साले गंधवाओगे, हैं? बेइज्जती करवाओगे। अरे साहब, गांव देश के हमार बेइज्जती ना होए साहब। अभी तो खाली तुहिन जानत हा, हमहू जानत हई, और केहू जानत नाहीं कि हम दारू बनावत रहेन अपने गांव मा। हम तो कहत हई साहब, यही कुछ लई दई के मामला रफा दफा कइ दिया जाने, तोहरो फायदा रहे, हमरो सबके फायदा होई। साले क्या बोला रे बुढ़वा? हैं? लई दई के मामला रफा दफा कर दूं? तो ये ऐसी की तैसी। तुमको क्या लगता है रे बुढ़वा, मैं घूसखोर दरोगा हूँ का? अरे नाही दरोगा साहब, घूसखोर ना कहत हई हम तुहे। मतलब हम कहत हई कि नवा साल आवे वाला बा तो तुहू कुछ खर्चा पानी चाही। हमारा कहत रहन हम हंसी खुशी दई दियत हई कुछ, लई लिया, हमें सबका छोड़ दिया, हमरे सब नवा साल मनावा जाए, गरीब मनई होई। हाँ दरोगा साहब, सही कहत आए छेदी काका जाने। 1000, 2000 लई लिया। तुहू जा बढ़िया नवा साल मनावा, अपने मेहरारू के ताईं गिफ्ट उफ्ट लई जाए के दिया, खुश होइ जाए तोहरे मालिकिनो। अरे 1000, 2000 में काम नहीं चलने वाला है, समझा? अरे तो साहब, और लई लिहा 100-50। 100-50 नहीं बुढ़ऊ, सीधे सीधे 5000 देना हो तो बताओ साले, तभी छोड़ूंगा तुम लोग को। हाँ, वैसे साले मैं घूस घूस नहीं लेता हूँ, समझे? हाँ, हाँ, ठीक बा हो साहब, ठीक बा। फिर 5000 में चला मामला रफा दफा करा जाने। लाओ, 5000 रुपया निकालो, जाओ साले, मौज करो, नया साल मनाओ बढ़िया। हाँ, ठीक बा साहब, बस, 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 5 मिनट रुका जाई, हम घर से पैसा लइ आई अपने। हाँ, बहिन, कलिहे बैंकवा से निकाल के लइके आए है, रखे ही नवा साल मनावे, लेकिन पहिले लियत तुहिन कह दे दियत है, जाए तू आपन नवा साल मनावा, हमरे सब तो बाद मनावा जाए। हाँ, ठीक है, अब बाकी दारू जो बना रहे हो साले, उसको बढ़िया से बेच के उसमें जो प्रॉफिट होगा उसमें से भी मुझे चाहिए कमीशन। अरे साहब, इहउ बात करता है। अरे बस आप साथ दिए, देखा हम पूरे इंडिया भर में दारू के बिजनेस बढ़ाई दियब, और तोहरा फायदा होए, देखा लखपति बनाई दियब, इतना कमीशन दियब तुहे। हाँ, हाँ, ठीक है बुढ़ऊ, हम हैं तुम्हारे साथ, ठीक है? कोई पुलिस वाला तंग करेगा तो बताना मुझे, पूरा एरिया मेरे कंट्रोल में है। जितना दारू बेचना है बेचना, और कमीशन जो है टाइम से हमें पहुंचा देना थाने में। हाँ, ठीक बा साहब, ठीक बा। अरे बस, बस, देखे रहा बस, कितना कमीशन तुहे दिहित। इतना तुहे सरकार एक साल में तनख्वाह दियत है, उतना कमीशन एक महीने में तुहे दियब हम। अरे वाह बुढ़ऊ, तो ठीक है भाई, डील पक्की है। हाँ साहब, डील पक्की। Done, done. नया साल, Happy New Year. Happy New Year, Happy New Year बुढ़ऊ। जाओ मौज करो, कमीशन लाओ, 5000 रुपए दो। हैप्पी न्यू ईयर भैया, हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो भैया। हमारे ओर से भैया आप सबका हैप्पी न्यू ईयर। हाँ भैया, बनवारी पांडे एंड फैमिली की ओर से आप सबका और आप सबके पूरे परिवार का भैया हैप्पी न्यू ईयर, नए साल के हार्दिक हार्दिक शुभकामना। भैया, अबकी नवा साल तो हमार जान लिया बहुत बढ़िया शुरुआत भई बा। नवा साल शुरू होए से पहिले न जाना हमरे जिंदगी भैया दुइ सारे जौन राहु केतु रहे, दुइनो सारे निपट गए, दुइनो का सारन का जेहल भेजवाई दिहन। अब हमार जिंदगी भैया जान लिया मजे से कटे। हाँ, सारे बहुत बड़ा पनौती रहे दुइनो। दुइनो लफंगवा सुखवा छेदिया का जेहल भेजवा के भैया इतना मजा आवत बा, इतना खुशी होत बा कि हम बताए नहीं सकी। आज भैया जान लिया नवा साल के खुशी मजा डबल होइगा बा। हमरे सबकी ओर से भैया आप सबका हैप्पी न्यू। जोरदार मनावा। नया साल मनाएंगे, धूम आज मचवाएंगे, ठीक है। अरे मटर पनीर बनाएंगे और दाब के भैया खाएंगे। नया साल मनाएंगे, मौज मौज उड़ाएंगे। अरे बलवा रे बेटवा, अरे बलवा रे बेटवा, हमरे बुढ़ऊ को देखा है, हरिया तो आई रही। का बताई, का जानी कहाँ चला गए। कहिन कि जात है पनीर लावे, नया साल पे बनाई पनीर पूड़ी। और 4 घंटा से ज्यादा होइगा, अबहीं तक लौटबै नहीं करे भैया। देखे है भैया हमरे बुढ़ऊ का? दुल्हनिया, तोरे घर तो ना आए रहे हमारे बुढ़ऊ? अरे बूढ़ा, तहार बुढ़ऊ हियाँ हमरे घरा ना आया है। हाँ, पनीर लावे ना गया है, वो जेल मा है बुढ़ऊ जाए के। बुढ़ऊ और सुखवा दोनों। का कहत है बनवारी बेटवा, जेल में चला गए हमार बुढ़ऊ? अरे, का कहत है भैया? हाँ, सही कहत है काकी। अरे सार बुढ़वा वही घर दारू चुआवत रहा चुआरी चुआरी। आए पुलिस पकड़ के लइ गए सरऊ का दोनों जने का। महुआ वाली देसी दारू चुआ चुआ नए साल पर बेचे के प्लान बनावत रहे बुढ़ऊ। सरऊ पकड़िए उनके जेल में खातिरदारी हुअत हुए बढ़िया से। अरे बाप रे, का अरे चुप होई जा काकी, रोवा ना। अब छेदी काका के तने ना समझ रही, बतावा, घरे में दारू चुआवत रहे चोरी चोरी। अरे तो है सरकार रोक लगाए बा दारू वारू, तो का जरूरत रही उनका? इहे तो ना कि रुपया कमी हुए, हर महीना पेंशन का पैसा आवत बा, दुइनो जने बुढ़वा पेंशन। तब ठंडू का ही नहीं ना, करोड़पति बने सरऊ बुढ़वा, सपना देख रहे बुढ़ौती में। जाए सरऊ वही करोड़पति बने। अरे मोरे भैया, नया साल से पहले ही का होइगा भैया? अरे कैसे मनाब नया साल, बुढ़ऊ का होइगा हमरे जी हाल। अरे मछरी मुर्गा खाएंगे, नया साल मनाएंगे। हाँ, देसी दारू बेच बेच के लखपति बन जाएंगे। अरे हमार बुढ़ऊ, ठीक है, तो इनते बनवारी कहत रहे, जेल में होई गए तू, पुलिस पकड़ लाई गा रहे। ए बूढ़ा, पुलिस व दरोगा, हमरे आगे केहू नहीं टिक पाए। पुलिस दरोगा के इतनी हिम्मत बा कि हमें छुई लिए, बतावतिया। ए, इनके जैसे 36 दरोगा के हम जेबी में लाइके टहरित बूढ़ा, हाँ, हल्के में ना लियो हमें। छेदी ना बा हमार छेदी। अरे बूढ़ा उढ़ा सारे कैसे छूट गए इतना जल्दी? आहो बनवारी, कस बड़ा शौक होई गया। रे बेटा, जान गए नी सबके पीछे तोहरा ही दिमाग रहा सारे, आए? अरे गद्दार, अन कई के सारे पुलिस से पकड़वावे के प्लान बनाए रहे। सारे तू का जाने कि जेहल में, अरे हम नया साल पे जाए जेहल में चक्की पीसब, तोरी ऐसी की तैसी।